ले ले ले, हमरे चुन्नू मुन्नू बच्चा हो, हम हई तोहार सुखे चाचा हो, ला ले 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 हमार बच्चा हो। अरे वाह ना, अरे वाह चुन्नू मुन्नू बच्चा, तू का खेलाई है तोहार सुखे चाचा। ला ले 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 ले। अरे ये देखत या दीदी, सुखे तो बहुत बढ़िया से खेलावत हैं गिदहरवन का। देखत या तूने कितना बढ़िया से आनी तो मालिन चुपाई गई। अरे सुखे भैया, ऐसे रोज आए जाए करा 2-4 घंटा के ताई, हमरे गिदहरवन के खेलाई दिया करा तब पर। तुमका दुइनो गिदहरवा हमार चीन्ह ले है, बहुत नीक के देखत है, कितना बढ़िया सानी तो होई गई। अरे बड़की भौजी, गेदहरा खेलावे के त हमें बहुत शौक लागत, लेकिन काव करी, हमरे घरे गेदहरवे ना आया है। एक मारा हम सोचन घरे बैठे बैठे काव करी, चली बड़की भौजी घरे, वहीं बढ़िया दुइनो गेदहरन के खेलाऊ। हाँ, वहीं टाइम पास होइ जाए, मन लाग रहे हमारा। वैसे चाय नाश्ता तो मिलिन जाए बड़की भौजी खिया। हाँ, हाँ, सुखे भैया, काहे ना? अरे, चाय नाश्ता के टेंशन ना लिहा तू, जाने। चाय पकौड़ी सब छान के खवाब तू है, बस हमरे गेदहरन के खिलावा तू बढ़िया से। अरे भाभी, तो टेंशन ना लिहा जानू, गेदहरन के खिलावे जिम्मेदारी हमारी बे। अरे सुखे भैया, तोहरे गोदी में बैठ के केतना सब चुपाई मार ले हैं गेदहरन, नहीं तो एक ठी चुलबुला के बप्पा है, वही जब पकड़ लिए थे गेदहरन के तो बेचारा ये इतना चिल्लात है, डर के मारे इतना चिल्लात है, रोत रोत उन्हन के गति होइ जात है। ये तो बनवारी ना हुई हम बड़की भौजी, उनके वैसे सहूर है बा, उनसे गेदहरा का कुछ ना संभारी है। गेदहरा मनई चीन्ह लिया थे। हाँ, जब जनिहे कौनो हरामी मनई आ तो ओकरे हाथे में कब्बो में चुपाई ना मारी है। जब जनिहे कि बढ़िया मनई बाई तो तुरंत चुपाई मारे लागा थे, हंसई खाला लागा थे अपने आप गेदहरे। अब गेदहरन के खिलाओ भौजी, और जाए के कुछ बढ़िया बना के लेके आओ चाय पकौड़ी। अरे अब तो पैसा आइन गा बा घरे में, अब कौन टेंशन बा? हाँ, हाँ, सुखे भैया, पैसा तो आइन गा बा। अरे वही पैसा में से देखा था, हमरे समाज बजरिया से नई नई साड़ी खरीद के लेके आए हैं। देखा, देखा, जमत बिया ना हमरे सबके ऊपर साड़िया। हाँ, हाँ, बड़की भौजी, अरे जमा के पूछती हा, एकदम लल्लन टाप लागती हा कि। अरे यार, नीली साड़ी में बड़की भौजी, तू तो हेमा मालिनी एकदम लागती हा। ई ललकी साड़ी पहिर के सढ़वाइन तो एकदम माधुरी दीक्षित लागती है, माधुरी दीक्षित। अरे सबके सामने तो हीरोइन फेल है। अरे फुरै सुखे भैया। हाँ, हाँ, बड़की भौजी, अरे सबेरे सबेरे हम झूठ नहीं बोली। मैं कहा था एकदम झक्कास लागत यहाँ दुइनो जने। रह जा सुखे भैया, यही बात पर तोहका गरमा गरम पकौड़ी छान के लाइके खवावत है। हाँ, हाँ, भौजी, ले आओ, ले आओ, पकौड़ी अच्छा ही है, ले आई साथे में। चाय पकौड़ी के मजा ही अलग हुआ था। अरे कहाँ से बलाई, ये कहाँ, ये काटे सुखवा का? का जानी कहाँ उड़ी गवा अपने मेहरारू के हियाँ छोड़ के। कह के गवा कि अब्बा आवत है 5 मिनट में, देखे रहे हमरे मेहरारुआ का का की। ये देखे 1 घंटा निक चाचा बाबा ही तो कहाँ ये काट लौटा नहीं। मेहरारू पेटे सबे तब कहाँ ये काटे कुछ खोस खबर नहीं रहत। कब इमरजेंसी पाई जाई, घरे रहे के चाही। अरे, रहि जा दुलहिनिया, रहि जा, रहि जा। केहू बोलावत है, रहि जा। अरे, घुरहु का दादा! ए, घुरहु का दादा, सुनत हा? अरे, का बा हो बूढ़ा? के सहिया सुखा घरा काव कर दिया है तू? अरे, घुरहु का दादा, हे देखत हा। सुखा के मेहरारू के तबियत खराब होइ गई बा। पेट से बा बेचारी लागत बा डिलीवरी आज होइ जाई। सुखा के पता तो नहीं चलती बा, जल्दी बोलाओ, का लई जाए के अस्पताले, अस्पताले भर्ती करत बेचारी के। बहुत पीरा होती बा, कब चिल्लाती बा। अरे छेदी काका, जल्दी बुलाओ चिंटू चाचा का। अरे माई। हाँ, हाँ, रहि जा दुलहिन, रहि जा। अरे, ई तो बहुत बड़ी खुशखबरी है, सुखवा बाप बने वाला बा। रहि जा, रहि जा, हम फोन कइके बुलावत है। सुखे भैया, चहिया पकौड़िया खाई ले जाने, गरमे गरम बा। हाँ, हाँ, रहि जा भौजी। अरे वाह, क्या गजब के पकौड़ी छान के लाया हो, चटनियो बा भौजी। आहा, आज तो मजा आइ जाए। हाँ, हाँ, सुखे रोजे आके गेदहरन के खेलउबा ना, तो रोजे चाय पकौड़ी यही खवावा जाए हमरे सब। हाँ, हाँ, तो ठीक बा, सढ़ुआइन, हम तो तैयार है। ले आई, हमार रोज के परमानेंट ड्यूटी होइ गई तोहरे खिया। आज से हमार नौकरी तोहरे खिया पक्की बा भौजी, हाँ। हाँ, हाँ, ठीक बा सुखे भैया, ठीक है। अरे मोटकी, केकै नौकरी पक्की लगावत है तै? अरे नहीं, सुखे भैया कहत है, इ गेदहरन के खेलावत है ना, तो हम कहेन कि रोज आवा करा, चाय नाश्ता तू का बनाए खवाई दिया करब, तू खुश रहबा, हमार गेदहरा खुश रहिए। रे हे देख, एक्का सारे लफंगवा के बला खिया चाय पकौड़ी गठावती है मोटकऊ। रे ई सार एक नंबर के चोरकट मनइया, एका घरे टिकई न दिया करा। ई अच्छे दिया। आज कुली घरा लूटि लइहे सारे एनहन दुइनो। अरे सार बनवरिया कहाँ आइ गए एन टाइम पर? चाय पकौड़ी न खाए मिले। अरे काहे गुस्सा आता है चुलबुलावा का पापा? दुइ ठी चाय पकौड़ी खाए लइहे सुखे भैया तो हमका कमी पड़ जाए अपने घर। हाँ हो भौजी, ये बनवारी भैया झूठा है, हमइ दिया के बरा करा थे। अरे हम चार हड्डी के मनई दुई दाना खाई लिए तोहरे घरे तो तोहरे कम थोड़ा होइ जाए भला। ए सारे, तू दुई हड्डी के मनई खाली देखात है। अरे तोर बस चले तो हमार पूरा खानदान सारे खतम कइ दे। ए नाही बनवारी भैया राजू, ये सदा कहा रे, तो हमका बस सोची नहीं सकित। अरे छोड़ा जीजा, झगड़ा ना करा। ये देखा हमर सबके सड़िया पहिले एक दाई देखा जमत में हमर सबके। आज बजरिया से खरीद के लइके आवा गा नई नई। हाँ, हाँ, चुलबुला बप्पा देखा या, हम बनारसी साड़ी खरीद के लइके आई, देखा जमत में हमरे ऊपर मस्त। अरे बाप रे, हिया देखा। मोटका बही पैसा हाथे में आवा ना कि उड़ावे के तो शुरू कइ दिहियो। साड़ी साड़ा तुरंत खरीदे फरीदे लागी वै। खेत बेच के पैसा है बही नाई कि संभारी के खर्चा करे। अरे चुलबुलावा का पापा परेशान न हो, ज्यादा महंगी वाली ना खरीदे है हमरे सब, खाली तो 2000 के साड़ी आए। अरे का भवा बूढ़ा, फोनवा लाग कि नाई बहारा बही? अरे जा हो बूढ़ा, लगावत है सारे के फोनवा रही लागत बा, का जानी कहाँ घुसियर के रखे बा। हाँ, रह जा, रह जा, घंटी जाए लग जाए, तो घंटिया। हाँ, हेलो, सुखवा। हाँ, छेदी काका, बतावा, का बा हो? अरे, सारे कहाँ है सुरेश, तोरा अता पता ना आएगा कुछ। दुआर छोड़ के सारे कहाँ डोमंडा मारे बहरी आएगा है। कहूँ ना हो छेदी काका, है नहीं बनवारी भैया घर आए रहन। अरे, बड़की भौजी पकौड़ी उकौड़ी छाने रही ना, तो वहाँ खाए आए रहन। हाँ, पकौड़ी? ए, तोरी ऐसी के तैसी सारी, इतना बड़ा धोखेबाज निकल तू। अरे, हमइ नहीं बलाए पे अकेले सारे चला गए हुआँ पकौड़ी खाए। अरे का करी है छेदी काका, तोका हेरत रहन, तू रहबइ नहीं करे घरा, तो हम कहन वैसे चला आए हमहू। अच्छा बतावा का बा, कब रहा का? हाँ, हाँ, सारे, अरे जल्दी आ हियाँ घरा परे। अरे तोर मेहरारू परेशानी बा। अरे अस्पताल लइ चलिया का, गेदहरा हुए वाला बा तोरे मेहरारू। यहाँ कब बस बेचारी चिल्लाती बा। जल्दी आ सारे। अरे फुरा है छेदी काका, रह जा, रह जा, आवत है, आवत है। बस 2 मिनट रुका, हम आइ गए छेदी काका, आइ गए बस। अरे बड़की भौजी लिया अपने चुन्नू मुन्नू के सम्हारा अब। अरे का हो सुखे भैया, किस बड़ा खुश होइ गए? अरे बड़की भौजी, खुशखबरी बहुत बड़ी आइ गए हमरे घरे। अब हमहू बाप बने वाला है यार। लगत है आज डिलीवरी होइ जाए हमरे मेहरारू। लिया पकड़ा, पकड़ा भौजी, जाई बहुत जल्दी बुलावत है छेदी काका। अरे वाह सुखे भाई, बधाई हो बधाई। तो चला हमरे सब चलत हई। हाँ, हाँ, चला, चला भौजी, चला। अरे तू रहबत तो बहुत बढ़िया रहे।